चली खाना वाना बना ली बहिनी। अब आज जौन बाटे हमरे मोटकी जिज्जी के बिटिया के मेहंदी के रसम बाटे। आज जनाए गे रहिन कलिहा संझवा के, तो जाई गाना वाना गावे के कुछ बुलाए रहिन ही। का बताई भैया लोग, बहिनी लोग, अब जौन बाटे ललका बहिनी कहे हइन कि नाय। अब देखा, अगर ललका बहिनी कहे हइन तो अइहैं जरूर एक दाएं बुलावे, तब तक खाना वाना बनाए धई दी। ए दखिनहा दीदी, दखिनहा, ए दखिनहा। अरे केहू बा कि नाय? बोलत काहे नाय दीदी? कहाँ गई? अरे चलबू कि ना चलबू बड़की जिज्जी किहाँ? मेहंदी के आज रसम बाटे, गाना वाना गावे के बुलाए रहिन कि नाय? लागत बा हमरे ललको बहिनी आइ गईन, उन्हीं खान वजिया लागत बा गोहरावत हईन। हाँ ललको बहिनी आवा, घरा में आवा, दरवाजा खुला बाटे, इहे हई हम, चूल्हो आग लगाई जा। जा मोर दीदी, एतना तेज से गोहरावत हई, एतनी देर होई गवा, तुमका हमार अवजियो नाई सुनात है? अरे बहिनी, सुनान तो है, हम अनकत रहन के हुए, आए केतना सुबेरहिन सुबेरहिन गोहरावत बाटे। अरे तो बड़की जिज्जी किहाँ चलबू ना? आज उनके बिटिया के अब्बे मेहंदी लगावे वाले आई हैं दिल्ली से, बुलाए हैं। अरे काहे न चलबे बहिनी, दिल्ली से आई हैं मेहंदी लगावे। और का, बड़की जिज्जी की बिटिया के दिल्ली से मेहंदी लगावे वाले आई हैं दुई जने, और 30,000 रुपया में बुक है उनके सोन। अरे मोर बपई हो, एतना पैसवा कहाँ से आई जात बाटे बड़की जिज्जी के, जवन दिल्ली से मेहंदी लगावे वाले के बुलाए हैं, वो 30,000 मा। अरे मोरे बपई हो, अब पता ना दीदी, जवन बाटे 30,000 मा बुक है, बड़की जिज्जी है बतावत रहिन ही। चला चली, नाहीं जौन बाटे अब्बे लगावे वाले आइ जइहें, तो गीत गौनई ना गावा जाए तो बड़की जिज्जी गुस्साइ जइहें। जानत ही कुछ परत है तो बड़की जिज्जी एकदम आए के सुबेरहिन फाट परत हिन अपने सबके खिया। हाँ, तू सही कहत हो ललको बहिनी, चला चली अपने सोन जौन बाटे बड़की जिज्जी के बिटिया के मेहंदी लगावे के रसम में जवन गाना गावा जाए आज ना, बड़की जिज्जी खुश होई जइहें। देखा भैया लोग, अब जौन बाटे हमरे दोनों जनी जात है बड़की जिज्जी के घरे, मेहंदी लगावे के रसम बाटे। बिहान जौन बाटे बारात आए, तो तोरे सबसे जौन बाटे निवेदन बाटे कि बड़की जिज्जी खिया हमरे नेवता चला आवत जाया। आ गई बहिनी तोरे सोन, दोनों जनी, तोरे सबका इंतजार रहा। जौन बाटे देखा मेहंदी लगावे वाले आई है, कुछ गीत गौनई गाय दिया जाते दुई जनी। चली हम थोड़ी के घरा वाला कमवा कैली। अरे बड़की जिज्जी रुकबू तुहू, रहबू तो ठीक आए, रुका गनवा गाय दिया जाए, बिटिया मेहंदिया लागत बाटे। अब तू गौबू हमें दुई जनी पुरवाऊ तो थोड़ी अच्छा लागे जौन बाटे। हाँ बड़की जिज्जी, हाँ, रुक जा, अब्बे चला जाए, अब्बे कमवा करवा लिया जाए बड़की जिज्जी। बिटिया मेहंदिया लागत बा, देखत है, गाना वाना कुछ आवा गाय दिया जाए। चला ठीक बा बहिनी, फिर गावत है तो ये दोनों जनी पुरवावा। बन्ने के गोरे गोरे हाथ मेहंदी लगाओ रे, हो बन्ने के गोरे गोरे हाथ मेहंदी लगाओ रे। इस पे बन्ने का लिख दो नाम, मेहंदी लगाओ रे। इस पे लिख दो बन्ने का नाम की मेहंदी लगाओ रे। बन्ने के गोरे गोरे हाथ मेहंदी लगाओ रे। बन्नी हमारी चांद का टुकड़ा, चांद का टुकड़ा, बन्ना है राजकुमार, मेहंदी लगाओ रे। बन्नी हमारी चांद का टुकड़ा, चांद का टुकड़ा, बन्ना है राजकुमार, मेहंदी लगाओ रे। मेरे बन्नी के गोरे गोरे हाथ मेहंदी लगाओ रे। मेरे बन्नी के गोरे गोरे हाथ मेहंदी लगाओ रे। आँखों में कजरा, कानों में झुमका, कानों में झुमका, कर दो 16 सिंगार, मेहंदी लगाओ रे। आँखों में कजरा, कानों में झुमका, कानों में झुमका, कर दो 16 सिंगार, मेहंदी लगाओ रे। मेरे बन्ने के गोरे गोरे हाथ मेहंदी लगाओ रे, मेरे बन्ने के गोरे गोरे हाथ मेहंदी लगाओ रे। ढोलक बाजे बाजे मजीरा, शहनाई बजे रही द्वार, मेहंदी लगाओ रे। ढोलक बाजे बाजे मजीरा, बाजे मजीरा, शहनाई बजे रही द्वार, मेहंदी लगाओ रे। मेरे बन्ने के गोरे गोरे हाथ मेहंदी लगाओ रे, मेरे बन्ने के गोरे गोरे हाथ मेहंदी लगाओ रे। मिलजुल गाओ गीत खुशी के, मिलजुल गाओ गीत खुशी के, गीत खुशी के, आया है शुभ दिन आज, मेहंदी लगाओ रे। मिलजुल गाओ गीत खुशी के, मिलजुल गाओ गीत खुशी के, गीत खुशी के, आया है शुभ दिन आज, मेहंदी लगाओ रे। आया है शुभ दिन आज, मेहंदी लगाओ रे। मेरे बन्ने के गोरे गोरे हाथ मेहंदी लगाओ रे। आया है शुभ दिन आज, मेहंदी लगाओ रे। मेरे बन्ने के गोरे गोरे हाथ मेहंदी लगाओ रे। बन्ने के गोरे गोरे हाथ मेहंदी लगाओ रे, मेहंदी लगाओ रे। इस पे बन्ने का लिख दो नाम, मेहंदी लगाओ रे। बन्ने के गोरे गोरे हाथ मेहंदी लगाओ रे, मेहंदी लगाओ रे। इस पे बन्ने का लिख दो नाम, मेहंदी लगाओ रे। मेरे बन्ने के गोरे गोरे हाथ मेहंदी लगाओ रे, मेहंदी लगाओ रे।